ई बुढ़वा हमें 2 साल से लटकाया है, हमार शादी नाई करत है। चंगुआ क बियाह होइगा, मंगुआ क बियाह होइगा, लेकिन हमार बियाह नाई करत है ई बुढ़वा। चलित है आज का बुढ़वा के यहाँ अच्छा तरीका से समझा दी। जब जब लगन आवत है, हम आस लिहा बैठा रहित है, लेकिन ये बुढ़वा के यहाँ हमरे बारे में कनको फिकरे नाई रहत है। एक लड़के बस मा नाई हैं हमरे, एक्कौ लड़के बस मा नाई हैं। खात हैं, पड़वा घतिन घूमत हैं, और इन जीव का जंजाल पाले हैं। इनका हम सबका बेच डारब, अब एक्कौ ना छोड़ब। बस अब बेच देब तुहका, अब छोड़ब ना, एक्का ना छोड़ब, सबका बेच देबे हम। ओ बप्पा, बप्पा, अरे कहाँ हो बुढ़ऊ? अरे आए गए बेवड़वा पी के। यह कारण है कि कुकुरनियो नहीं पूछत। नहीं बप्पा, यस ना करो बप्पा, सदिया करवाए दो हमार बप्पा, सदिया करवाए दो हमार। हाँ, तोहरे बिटिया का। अरे बप्पा। चला जाओ ससुरऊ नहीं कहे। नहीं। चला जाओ, यहाँ मरन है, कटिया रा चलायन है, इनका जानवर का हम केकरे बल पा बांधेन है, तू इधर उधर बहलई करत हो, का तो बियाह करवाओ हमार। अब ना करब बप्पा। बियाह करवाई तार हम। लाओ तो मारी का हम ससुरिया का भगाई दे घर से आज हम। ये लड़का अपने मुँह से बोल दिहिस कि बियाह करवाई दियो। अरे अब तो बहुत दिक्कत होइ जाएगा, ना करवाइब तो टोला मोहल्ला से लेके सब कहि डरिहैं। अब एका करवाई कौनो में कोई बात करी, अब बियाहू तो औते ना है। एकर चाल देख के कि कौनो बियाहू पूछत ना है, घर पर आवत ना है। अब एका कौनो में कहूँ ना कहूँ से ताल सिक्का में भिड़वाई दी आज। जय राम काका। जय राम, जय राम। और का हाल है? ठीक है। कहाँ बहुत उदास लागत हो, टेंशन में हो? बताई, लड़कवा हमार परेशान कइके रख दिहिस, बियाह कहाथे करावे, कहूँ ताल सिक्का भिड़ते ही अरे ना। भाई, नशेड़िया के? अब ना कहो नशेड़िया, नहीं तो वही खत्ती तब ना आवत है कौनो बियाह। ना, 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 ठीक, ठीक। अरे तो तू बियाह टेंशन ना ले, थोड़ा माल मुद्रा खर्च करो, जुगाड़ हम लगाई दे, परेशान ना रहो। कौनो में करवाओ, माल मुद्रा तो बातें ना करो, जौन होई तौन सब मिली। लागत है फंस गया। तो ऐसन है, तो परेशान ना रहो, ठीक है? हाँ। और तुका हम बताइत है, बियाह वके होइ जाई, यही लगन में करवाई देबे। अरे। लेकिन सुनो, हाँ। कुछ जनते हो? हाँ, हाँ, ठीक है, समझन, समझन। मने हमें ना चाही, ई ना सोचो कि अपने जुगाड़ में है। हाँ, हाँ, समझन, हाँ, समझन। तहार खर्चा करो माल मुद्रा। हाँ, होई। अब कराई देबो के, अबसी लगन में बियाह होइ जाई। अरे, ओका कराई दो, मूड़े बवाल खत्म होए, ओका ससुरिया के। हाँ। हो जाए बस कौनो मियाँ। तो ठीक है, और का परेशान ना रहो, हैं? हम तुसे मिलबे। ठीक, ठीक। हम भाई पहले बात कर ली। ठीक है। ओकरे बाद में तो हम तोहरे लगे अइबे, ठीक? ठीक है, ठीक। जय राम काका। जय राम, जय राम। यार बुढ़वा कहाँ है? एका हेरत हेरत घरे हेरन, बगियम हेरन, पता नहीं कहाँ मरिगा। हम अपने जुगाड़ में हन, पता नहीं कहाँ है। चलित है देखित है, खेतवा ना गवा हुए। आज के खाए के पैसा नहीं रहिगा हमरे अब। अरे काका जय राम। जय राम, जय राम। अरे भैया। कहाँ रहे हो तू हो? अरे खेते गए ना। बाप, तू का हम घरे हेरन, कहाँ नहीं कहाँ हेरन, कहाँ रहे हो तू? अरे खेते गए ना भैया, अब है खेते पैसे ऐसी आओ, ऐसी आओ, ऐसी आओ, ये जुगाड़ के बात बताई। हाँ, बताओ, बताओ, बताओ। जैसे ही कहत रहन कि हम बतिया किहा रहन, और सदिया वाला ताल बैठ गा है। बैठ गा? हाँ। चलो, बहुत बढ़िया। लेकिन सुनो, हाँ। पहले दे देते हो थोड़े बहुत। अच्छा। और ओका दे दो, हम अपना नहीं मांगित है, हाँ। उनका हुआँ खर्च करी, उनका खवाई पियाई सारेन का। अच्छा, अच्छा। ताकि जुगाड़ लाग जाए। हाँ। तो रुपयवा दे देबो, हाँ। तो अब से बियाह होइ जाई। तो होइ जाई, लियो, पकड़ो, ओकर ना रुपया के टेंशन तो ना लियो। अच्छा, अच्छा। लियो, लियो, लियो। रखो। ठीक, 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 ठीक। होइगा जुगाड़। तो काका ऐसन है ना कि हम उनका रिश्तेदार का लइके ही, हाँ। जहाँ बियाहवा करे के है, हाँ, हाँ। उनका लइबे, हाँ। तो बढ़िया व्यवस्था बनाए रहे हो। और नशेड़िया कहिया ना ले आए हो। नाही, वहका कही तब तो आज ना आए घरे। हाँ, वहका आज घरे बुलइबे ना करबे। वहका सारे सोटा मार भगाई दिहो, कह दो ते आए ना जब तक बियाह तय ना होई। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ठीक है? ठीक, ठीक। तो हम उनका मिलबे तुका लाए के, ठीक है? ठीक, ठीक है, मिलो, मिलो। ए भैया, खाए के पैसा नहीं रहा, देखी तो। ये गैस के खाए के रुपया नहीं रहा, और तोहका सरऊ बुढ़ऊ लूटे तो हइये, हाँ? अब तोहका हम बताई है। बियाह करब सबसे बड़ी कठिन बात है। जेकरे एक बिसवा खेत ना है, उन्हों मोटरसाइकिल हेरत हैं। बताओ, बैठे के जगह नाय है, चाही मोटरसाइकिल। लड़कियन बच्चन बियाह करे में आज के युग में बैठ गा, ते समझो सारा कठिन और कष्ट दूर होइगा। अब कहूँ जाए पड़ी, फिर हेरी हारी इधर काम बने, नहीं तो दिक्कत है। अरे राहुल भैया, जय राम। जय राम भैया, जय राम। आओ, आओ, का हाल है? बढ़िया है, का हाल है? ठीक है, और बहुत परेशान रहू नजर आवत हो। अरे परेशान हम हन भैया। शादी एक ठो हेरत रहन, बैठत ना है, जेकरे एक बिसवा खेत ना है, उन्हू मोटरसाइकिल हेरत है। मतलब बिटिया के शादी? अरे अब ना पूछो हाल। बन गया जुगाड़। तो ऐसन है, परेशान न रहो, एक ठो अतना बढ़िया लड़का है। भाई? अरे हाँ, तू जा, अरे वो मोटरसाइकिल छोड़ो, हाँ। मांगत तो चौपहिया मांगत है। अच्छा। लेकिन अब हमार बात है, तो हम तहार मामला बैठवाई देबे। तो भैया चौपहिया दे, चौपहिया यार, मोटरसाइकिल के व्यवस्था ना है तो चौपहिया के व्यवस्था कहाँ होई भैया? लेकिन ऊ मांगत तो है, वहका हम अपने हिसाब से पलझाई लेबे। अरे खेत वेत कुछ है कि ना है, का बता? अरे खेत वेत ओकरे बहुत है, ओकरे करीब ऐसे कम से कम 20 बीघा परती पड़ा है, खाली करैया नहीं है। अच्छा। हाँ, अब तू ऐसन करो, तैयार हो, हैं? और चलो तुका यही साइड तहार मामला हम बैठवाई दी। हाँ, परेशान रहें, चलो तो ठीक है, और का, अगर तोहरे बाती विश्वास है हमें। मने हमरे विश्वास है कि नहीं है? ना, ना, तोहरे बिल्कुल विश्वास है हमें, तो हम भाई तहार हमार तो परेशान ना रहो, हैं? और तहार चलो हम जुगाड़ करवाई दी, अब मामला सब बैठ जाई। अब अबसिन लगन मा कई डारो, चट मंगनी पट बियाह। तब चलो भैया, तो तैयार हो हम। तो मने कब मिली तुम्हें हम? कब मिली? अरे तुरते ही मिलो। चलो ठीक है, चलो यही साइड मिलाए दी थे। चलो, तैयार हो जाओ, कपड़ा वपड़ा। तो ठीक है, नहाए वहाए ली तब जौन है। हाँ, सुनो, पैंट वैंट पहिर लियो, ताकि लागे कि मतलब हाँ, मतलब उनहू थोड़ा समझ जाए ना। अच्छा, अच्छा। हाँ, पैंट वैंट पहिर लियो और तैयार हो जाओ, तो हम यहीं खड़ा हैं। तब ठीक है, और का, तुम नहाए वहाए ली तब मिली थे ना, और का। हाँ, ठीक, ठीक, ठीक। नंबर के है। तोहरे ऊपर भरोसा है भाई। हाँ, पहुँच गवा, है खड़ा हुए। काका जय राम। जय राम भैया, जय राम। और का हाल? ठीक है, ठीक है भैया। बैठो, बैठो, बैठो। अरे बैठो, बैठो भैया। ये जय राम भैया। जय राम भैया, जय राम। अच्छा। जगह कहे ना, हाँ। हाँ, हाँ। बताए नहीं रहे। ठीक, ठीक। व्यवस्था सा किया? हाँ, हाँ, व्यवस्था है भैया। मंगरुआ भैया, पानी ले आओ तो। हाँ, पानी नहीं मंगाओ। और हाल चाल ठीक है? हाँ, ठीक है। अब भैया, इनहीं हुए, पूछे क होइ जौन पूछ लियो। इनके लड़का सर्विस करत है, खेत इनके 30 बीघा है। हाँ, बताओ हो, तुहू बताओ। हाँ, 30 बीघा है भैया। और लड़का हमार ऑफिस गा है, 7 बजे निकल जात है सुबेरन। अब आई संझा भरे में ही है, नहीं तो लड़को को दिखाई देतेन। हाँ। दियो, दियो उनका, दियो। दियो पानी, दियो पानी, दियो। और बात पक्का? हाँ। हाँ, अब तो अब चली था ना। ठीक है भैया, चाय वाय पी लियो। नहीं, नहीं, चाय ना पिया जाई। अभी बहुत काम। अच्छा, चलो, तो हम पक्का समझे? हाँ, पक्का समझो, चलो। ठीक है भैया, ठीक है। हाँ, अब आगे जय राम। चलो, कहूँ गाँव में हम चाय वाय पी लिया जाए, और ओकरे बाद में होटल पर कहूँ इनके बारे में हमें पता लगावे के पड़ी, पूछे के पड़ी। हाँ। अरे तो समझ ली, हमहू जान ली इनके बारे में, 30 बीघा है कि झूठे तो नहीं बताए दिया था। झूठ वैसे बोली ना, बोली ना। हाँ, तो चाय वाय पिए को तो चलो पी लो, समनवा होटल है। ऐसा ना होए कि चिया को होटलिया में कोनो बताई दे, बात जाई दादा। हे भाई सुनो, का, अब का हो गया? चाय वाय हियाँ ना पियो और चलो पिया जाए कहूँ। नहीं यार, हियाँ पियो तू, जान ना। अरे यार, हियाँ चाय नीक नाहीं बनावत है। अरे ऐसे का मतलब, हमारी इच्छा है बैठे तो बैठ ले दो। अच्छा बैठे के है? चलो भैया चलो, बाझ के लागत है बाप। ऐसा है कि जौन है पूछी कोई से तनी कुछ हमें गड़बड़ दिखात है, वैसे पता करे के पड़ी, कुछ बात जौन है पूछी। भैया, ये रहा था? हाँ भाई, ये बताओ, कोनो काम है का? नहीं, नहीं, काम कौनो नहीं रहा। हाँ। वैसे पूछा जाता है। अच्छा, अच्छा भैया। हाँ, ठीक है भैया, यही घूम रही थी। अच्छा, अच्छा। कोनो काम हो तो बताओ। नहीं, नहीं, काम कौनो नहीं है। बीच में बोला था, टांग अड़ावत, हम पूछे नहीं देत हैं, कहीं होटल में ना जाओ, वो बझाइन, हम पूछब तो बगैर मानब ना। कहाँ गड़बड़ा तो भैया? नहीं, नहीं, कुछ नहीं भैया, तुहे नहीं कहते हैं कुछ। तो चाहो जल्दी पे चलो, चला जाए। हाँ, बस खत्म होए वाला है, तो ये रहा तो भैया? हाँ भैया, यही घूमता हूँ। अरे उनके झलारे के का हाल है, जौन है उनके जानत हो? अरे भैया, उनके, अरे भाई, कि मोबाइल रखे हो? हाँ भैया, रखे तो हम। तो रखे रहो, हमें कोनो काम ना है मने। अरे भैया, झलारे बात ही नहीं भैया, अरे उनके नाम नहीं लो भैया, एक तो उनके लड़का है भैया, बहुत पियक्कड़ है भैया, दिन रात पिए नशान, हलंग हलंग पड़ा रहता है, बिल्कुल बेवड़ा सन है। अरे का कहत हो यार? उनके लड़का पियत है, सुनो उनके नौकरी करत है कहूँ। कुछ नहीं भैया। ऐसा है, चाहवा पियो, हम तनी पेशाब के आए हैं। हाँ? ठीक, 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 वो तो पता ही चलत है तोहरिया बारे में हमें। तो भैया, कोनो काम रहा का आज? दिहो रहा लागत है तू आज हमें बहुत ढंग से बाज गया ना भैया। कोनो काम रहा का आज ला? हाँ, आए ना ऐसे घूमे, तो एक दिन बताइन कि चला जाओ, तो उनके बारे में हमके तनी से टहर लिए ऐसे। अच्छा, अच्छा। आए ना, हमारे रिश्तेदार होए ना। अच्छा, आप गए? हाँ, नातेदार एक जन के हुए। अच्छा। तो है कहीं ना कि हमार हुआँ नातेदार रहत हैं, गौवा में हन। हाँ। अरे तो भैया, ऐसे जात रहे तो हम कहेन पूछ ली हाल चाल। उनका स्थिति बहुत खराब चलत है शायद। हाँ, उनका तो ना, उनका लड़कवा कौनो नौकरी पाइ गा है? नौकरी कुछ नहीं पाए भैया। 2 बीघा रहा, जो बेच बाच के दारू पी गा कुल। भाई? हाँ। बहुत बड़ा नशेड़ी है का? अब का भैया? अरे, हमके बहुत तारीफ सुने थन कि बहुत नौकरी वोकरी कहूँ करत है। सुबह उठ के दारू से मंजन करत है। हाँ? सुबह उठ के। इतना बड़ा नशेड़ी है? तब का भैया? अब तो दारू से कुल्ला करत है। अब बहुत बहुत तोहार धन्यवाद बताई दिहो करे लिए। अच्छा भैया। हाँ, ठीक है भैया, चलो नमस्कार। ठीक है, नमस्कार भैया, नमस्कार। का बताई, बच गयन बाझे से। ऐसे ऐसे दलाल हैं दुनिया मा कि जौन है, उनका ई नाई पता है कि बझाई दिहिन होत आज हम्मे सब भैया। कहो बच गयन, ई लड़का बताई दिहिस हम्मे सारा बात। अगर ई ना बताए होत, बताओ, वही कहते 30 बीघा खेत, लड़का नौकरी और मांग जांच कुछ ना है, बताइन कुछ ना चाही। अब बताओ, ई दुनिया में जेकरे एक बिसवा खेत में मोटरसाइकिल मांगत है भाई, तो हम सोची कि कहाँ बाझ गयन हम।